एक्शन। मामा हो। एका गाड़ी बढ़िया धोआई के पॉलिश कराए ला, ठीक है? ठीक है। हाँ, बढ़िया पे का होत, एक दाईं जाएगा, दर्शन उर्शन करवाए दे, ठीक है? ठीक है। हाँ, बाकी गाड़ी एकदम सब ठीक है, चकाचक का एकदम। गाड़ी ठीक है, मुदा गरू है बहुत। तो का मुड़वा से लाद के लइ जाए के है का, गरू है, ऐसन बात करता है। बोला, हाँ यार, खैर चलावे क्या है का? चलो ठीक है। वो गड़िया लेहे का है का? हाँ। कितने के लेहे? 10,000 पड़ा है। 10,000 के? हाँ, मामा गिफ्ट दे दे गाड़ी। इनका गिफ्ट देता है? मामा पता है गोड़ पहुँच जाए? हाँ, पहुँच गया। तनी रुपया चला के देखी तब। यार, अबे जानता है? हाँ। स्टार्टे ना हो। स्टार्ट ना होता है? हाँ। तो कैसे लेके आया तू? हुआँ से हम गाड़ी से, मतलब, हम रतवा से ठेलत लेके आए थे। ठेलत कहीं आए हो? परेशान हो गए यार, स्टार्टे ना होता है। कि मारा की के जान स्टार्टे हो गया, देखा तुहीं से का पता भाग्यवान हुआ मान ले। क्या फ्री है एक? फ्री है? और क्या? मामा छर्रा लाग हो यार कि तो। जानता मामा? हाँ। ये तो पहले झरावे के पड़ी। कहाँ झराऊ? तो का बा? ये जो तेले वाला पाइप ये टूटा है। अरे यार। एका जाके बनवावे के पड़े यार, पहले 10,000 महंगा पाइ गया बहुत। हाँ यार, एकर ध्यान न किन गया यार मामा। पंपिया निकल ही नहीं है यार, तबे चलुए ना है। एमा पता नहीं का का निकला होए, लइके चला आया है। हाँ। अरे पता मिलत रहा, ले ली नहीं आता हजार का कोनो हियाँ। 10,000 का ले ली नहीं का, कम से कम चले में 20,000 खर्चा पड़ा है। अरे ना है मामा, चढ़ाइन क्या यार, कैसे निकले यार? अरे चाबी लागत है, वैसे खींच लेता है यार सब चीज ये। देखे भाई, ये तो यार सब और तो निकल गया। पूरा खुल गया। कुछ होए ना। ये घाटे पड़ गए यार। हाँ? का कुछ होए ना, का मैं कुछ अरे हाँ, का कौन भरोसा ना, ना कीड़ा बीछी हिल जाता है, गाड़ी में ज्यादा नहीं दिखाता है। और का? कितना दिन पुराना हो, जो तू बताओ था कीड़ा बीछी घुसा हो? पैंटिये कहाँ लागी? अरे यार, ये पाइप कहाँ लागे, कुछ ना पता है। यही में होए यार का तो। यार, हमार लागे का अटके रहा है, देखा? ए? हाँ। वो तो यही जाम होत। कहाँ लागे यार? एक मामा जानता, मुँह में अपने लगाई ले। मुँह में कहाँ लागे यार? हम चले लागब की? यार, कहाँ लागे, कुछ बताओ भैया? देखा, चुप करा। करा है का, देखा? कहाँ लागे यार? एका जाने मिस्त्री के दिखाओ, तोहरे बस ना है। अरे कतो तो होबे करे यार, लगावे भी ना। कतो तो होबे करे जब पावत हो ना। पाइप पुइप लागी ना, हमका ना किक मारा है। मामा? हाँ? अरे ओका जी देख ले, पाइप के लगावे गया, तो पिछुआ बैठा है यार। मिला है, मिला, ना बा, ना बा यार। ना बताइए। या बा, मिला है, मिला है। कौन है तू? या बा यार। कहाँ? अच्छा, पंपियो छोट पड़े। या बा। है। नहीं है। इहे या हिम लागे। इहे, ये है। ये? वो तो पहुँचो ना पाए यार, तो। 4 इंच पाइप, 4 इंच पाइप जोड़ ले, जौन पानी जात। मामा, 4 इंच पाइप। कहो, पानी वाली न लागे पंपिया हमें? यार, होमा काहे लागे यार, होमा न लागे यार। उहे या तेल। ये है, ये यार, ये है। कहो, यहाँ आवा। ये हो सकता है। ये हमें लगे। वो पंपिया तेलो वाला, ये बा ना? ये में वो ना। बाटे ओवर वाला निकले वाला यार। मैं कहा था, ये यहाँ हमका, कहाँ बा तू बताओ फिर? ये कार्बेटरो में आए अंदर, उसको तो लागे। एक आदमी देखा। का तो है ये ना, ना फिर एक अलावा। यही वाला पैसे देखा कहाँ लगे? या कटी गया। कहाँ? या। यही है। हाँ, या बा, मिल गए। कार्बेटरो में जाए, तेलवा में ओवर होत ना इकट्ठा होत यार। वही से तेलवा में जाए। नहीं, पहुँचे, पैपिया, पैपिया पहुँचे? हाँ, पहुँच गई। देखिए, ए मामा, जाओ, कैंची लाओ, कैंची। पिलास लाओ, तो निकले उतना टाइट। नहीं, पिलास लेके आओ, कैंची लेके आओ, एक काटे पर छोड़ के ना। निकले। लाया का है को? 10,000 लाया, मतलब घाटा पड़ गया का यार, गाड़ी लाए। कहीं से अगर बना ठाना है, किक में स्टार्ट हो लागे, वो कहते भमो ना भा। ये वो पाइप ये तेल टूट गया, कहाँ से होए बताओ? बड़ी मजबूत पाइप थी, कैसे टूट गया? अबे लेकिन पैसा दीन नाहीं ना उनके हम। चलो लड्डू लाओ, बांटा पहले, ओकरे बाद कहो। और का? बस लड्डू खाम ज्यादा तेज है, अबे गाड़ी स्टार्ट है ना भाई। अरे स्टार्ट होइ, ये पाइप वाइप को लगा। अरे हमका तो लड्डू से मतलब है, चाहे स्टार्ट हो चाहे नहीं। गाड़ी तो लेना है। बिना पिलास के ना निकले। तो वो चाबिये कोठा बाहर रहा का मचान। जैसे ट्रैक्टर चाबी हो। होंडा साइन गाड़ी यार अच्छा है का, कोनो खराब है? बहुत सब पुराना मॉडल है। मामा को उठाए बाहर दे, पिकअप ज्यादा। हम कह दे जी मामा चढ़ाए आपन लइ गए यार। कसम से न साइकिल है, ससुरारी गाड़ी पाए रहे, नहीं वो सार लेके चला गया है। लेकिन मामा ला ज्यादा भारी प्लान करिए। हाँ, हमने पहिए ना। जल्दी जल्दी चलावा। ए भाई, मुला मामा। ये पर मामा बैठी है जना जी, हम अच्छा रहते हैं। आओ सामान खोल लेता हूँ, मैं लाके चक्कू ये। मामा की कावासाकी। ये अगर बरसात धान चेहटा उटा कब गए ना देंगे, उधर ऐसे फेंक दे। कहाँ इतनी मस्त गोटी है के बतावा था। एका अब एक ही लेके वो जे चौराहा की बाबू। ओके देख के आओ परे हमको। देखा ना वीडियो मन को आ गए। डबल डिस्क ब्रेक है का हो? हाँ, यही कहती है, वो कहती है। पहले सिंगल होते, डबल नहीं होते। हाँ, अगली में देते। मामा अगली देखती है, तनिक लिहाज मत है। एक एक कागज वागज सब है यार, टेंशन नहीं है। लेकिन हेलमेट नहीं ले थी। ठीक है। हेलमेट का निकाल दे, हेलमेट इनके मुंह में तो वो ना करी। तो हम वो कर लेना, मुड़वा में पहले कुछ अलग से कपड़ा उपड़ा बांध ले। कपड़ा बांध ले, गाड़ी चदरा उदरा। वो आज मुड़वा में पहले कपड़ा बांध लेता हूँ, हेलमेट लगाया। ये ठीक कौनो कपड़ा बांध कर, उसे बांध लेता हूँ, हेलमेट लगाओ। कैसे ना माने? नहीं तो एक काम करे, हम बता दे जुगाड़ तो का। का? अपने मुड़े के की नाप ले ले है कि बढ़िया गड्ढा खन के उधर बना रहा रे तो सीमेंट के। अब वही सही कहे ना। हाँ। खूब अच्छा आरसीसी बनाल। हाँ, लेकिन अपने हाथों में ढाल लेकिन यार, उसी जगह तक तो लगा था, धक्का लगा दे, मुड़ो तोहरे तब तो लागे तार। कहाँ लागे यार, एकदम टाइट बना ऊपर, ढालत। ना निकला हो जादूगर, ओ कारीगर। वो टूट गया है नान के। चाकू ये काटा, चाकू। ए, ओकर देह बांधा ना होए। देखे ना, तो कोनो सामान खींच लेंगे। ना, ना निकलत गया, टूट। चाकू ये काट दे। लो, चाकू दो। दे चाकू। या ले यार। बांधा ना होए। चाकू नहीं, और चाकू ये सफल लगी है। बिलीफ मंगाई। लो। मामा, एकर पार्टी कब होई अब? गाड़ी? पार्टी होने वाली है। गाड़ी लीन गया है, का पार्टी कइ द्या, ठीक है, काट देंगे। ये है यार मामा, एक चीज में दिक्कत है। हाँ जी। बाएं कदी थोड़ा टंकी लीक है। अच्छा बताओ, जैसे दूसरे गाड़ी टंकी से करा लेना, ठीक है? दूसरे गाड़ी ना, हम तो जुगाड़ बता देते हैं। हाँ। कतो भी आएगा, गाड़ी के किक उक मार, गेयर वेयर लगा ले, जब चले लगे ना, ऐसी लेते ले रहा। अब बाएं कदी लीक है, मैं जहाँ ले लीक है, हम बका दे अंगुरी लगा रहा। अब है सही कहा, ठीक। समझे? और एको हाथ खाली रहे से। गेयर फिर लगा, फिर क्लच दबा, फिर टंकी ला लगा ले अंगुरी अपन। ठीक है। वो सही रहे जुगाड़ी ने। हाँ, अब आ गई है। इहो सही कहे, सुने कहे, अंगुरी हमार बड़ी है, यही वाली। हाँ। अपन लगाए रहो कर बस में। हाँ, टंकी लगावे मतलब है, ढेर ज्यादा ऐसा है, इस टंकी मिले नहीं। हम तो कहा यार, वो बिक्की वाली वो टंकी लगवा ले, कहा ना। कौन बिक्की वाली तू टंकी लगावे, बताओ? लागे नहीं ना। एक काम करे हमें। घरे का डिब्बा है, प्लास्टिक का है। वो ले ले, बांध ले अलग से। अलग से ना? झोला वोला में धइ ले। ठीक। या इठा इठी लोहा वेल्डिंग करवा ले, हम लटकवा ले बस। मारी होती का? तुम्हारा। लग गया पैंपिया? हाँ, तनी कम बैठी में बैठ गई। ये रे, काटे ओकरे कह रहे पूरा हैं। पैकिंग। ओकरा से काटे कह रहे हैं। तो काटे पड़ो, तो बराबर बैठे। देखा, गेयर में ना हो। गेयर में ना। मामा, वो तेल वो लावा। हाँ। तेल वो ले आवा। चलो भाई, तेल नहीं है? हाँ? तेल ना ले? गाड़ी मुला में तिरछा रहा। अरे यार, क्यों गाड़ी दे, तेल दे हमका? अरे, थोड़ा बहुत रहा कर। थोड़ा बहुत होबे करे। जा देखा लावा, जौन तेल वाला अलग से। कब के ले, कब के ले? वही लगा बा। हम पहले चेक कर ले हो यार। चलो, खोल के निकलो भाई, नहीं ना। बोतलिया सहित डाल देते हैं यार, थोड़ के तेलवा बाटे तो हूँ। हाँ, डाल देगा चुके ने। और का? दूसर मॉडल टंकी है, मैं सही डाल को ना तो बहरे रहेगी। बोतलिए डाल दे भैया यार। डाल। क्या बात है? यार, स्टाइल तो है डाल के। ना, तीन एरिया ये रह जा रहा लीटर है। हाँ। हाँ। ये पानी लगा घोल डाले हैं। ला दे, पानी डाल इतना दे। पानी भरे आओ, दोनों मिक्सचर के ढेर दे दीजिए। ये ना तेल। नहीं, चलो, पानी है। देखा, अब देखा, स्टार्ट हो। तनी तनी छलकता, देखा, देखा दो। अरे, हो गया है, एकदम तो हम 15 लीटर है, है। ठीक है, मारो मामा। ठीक है, तुम्हारा मतलब साइड से लेकर है। अबे तेले ना पहुँचे हो टंकी में है तो पाइप में। जाए, जाए। हटा, बगल हुआ। मतलब मेन में खोले रहे, तेल वाले पहुँचे, अब भाई खोले। हटा। मतलब बोलती ना यार कहीं। सब बोले चल। हाथ लगा देने, स्टार्ट होए। वो तो प्लग साफ करे पड़े। होए। पहुँच गया, पहुँच गया तेल। पहुँचे ना धीरे धीरे। हाँ, ये नजका ना है। अरे, झुरा गया, पाइप के तनको तेल कोई बंदा तेल ना खोले है। खोले है यार, फिर ए मामा। मेन में इतना तेल ना होई यार। अब की होई ये? इतना होई। देखा, करंट देखा पहले, पावर देखना। नहीं, करंट सब पावर है। क्या है? हैं? अब एक दिन चलत रहा गाड़ी ये। कहो, वह पंप के लगा, पुलवा घूम लागे चाहिए, जानते ना लगाए। ना लागे, मारा, ना मारा, लागे। मारा, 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 किक मारा। ए मामा। जाबे करे तेलवा तो हुआ के बाद ए, सुना के जात। मामी फोन करती हैं। कहाँ? मोबाइलिया पे और कहाँ? कहाँ ले रहे हो? मोबाइल के ले। या पर। कैसे अब तो दूर से कल लेके आओ क्या? हम है लगा दे। ठेलत रहे। छोड़ा। धक्का लग गया? रिचार्ज ना है। उहे कहाँ जात रहे, बैठे कहे ठेला यार। अरे। ए यार, एका लगा ले पहले। एका बैठाएंगे ना। बैठा। वो रबड़ के की। खोल के ठेले को स्टार्ट हो गई। देखा जीजा एकदम कलकिया खोला है। कलकिया सही। एकदम साफ है। कलक सही है। अरे एक दिन सचिनवा लाया रहा यार एक बार। जैसे हमहू लेके आए, वैसे लेके चला गए होते, हम पारा मोड़ के बनवा लिए होते। ये मामा, हमारे लाइट खराब है, तो ओकर टार्च लेके चले कोई अलग से। ले ले यार, कौन हुआ 100-200 रुपये की बात है। मालिक बैठाया और टार्च देखने तो चलाया। स्टार्ट हो गई, आशा है। बत्ती ले ले ना, लाइटर ले ले, जलाए रहा था। क्लच दाबा, क्लच दाब, किक मारा। अरे हो ओए ये। ओए ये, पहुंच गए तेल। उतरा यार, थोड़ा बस, बस। उम्मीद जागा दी है। ओए। बनाए के का, मिस्त्री लोग के, बोल हाँ। कहे तो हाथ लगा के स्टार्ट भी छोड़ दे। इस तरह ना हो, बिना हमरे बैठे ठेल दे उतरा बता। थोड़ा कोशिश ना करो। ठीक है, मारो ना। कहीं नहीं। अब ना हो जाए। कैसन भात होगा, होगा, देखा जुगाड़ है, देखिए। इसके लिए तो मैं तो स्टार्ट करें। हाँ, वही करते हैं। हाँ, उतरा ना बोलती है। थक जाइए भाई, खुद तोरी खान हाँफे लगी है ना। हे भैया, ले। हाँफब ना यार, चला। ले भैया, ले, ले। ले, तो हम ट्राई कर, दुई लात मारता हूँ। अरे यार, भाई, तेल डाल ले, वो बात। ये वो जिन छलका में टंकी सोख ले, सुखान होए तो बता। हाँ। हाथे के ऊपर जान ला, बोरा बैठा है, लादा है। एमा ना बना थूका। एस ना बना। देखा ना, एमा ना बना, ना निकुरम बहुत तेज चढ़ा था ये। हाँ, बहुत तेज झाग जात है। हाँ। मतलब कम जात है पाइप में। देख ले भाई, सब ढेर जने यहाँ, ये सब कहीं कहा थे देहाती जुगाड़। हम बैठा तब स्टार्ट हुए। भाई, बहुत नहीं है। एस्केलेटर ना द्या, तनको ना द्या एस्केलेटर। हमारे ना उतर। एस्केलेटर ना द्या, एस्केलेटर दे। इनका तो गोड़वा ना भविष्य था यार, हम भाई ध्यान दे। कहाँ ना देखा, किक मारा, किक मारा, किक मारा। भगवान पहुंचे मामा के पहुंचे। या देखा। ये हो स्टार्ट। ओ यार। ज्यादा बखान दे। ये अपना किक पूरा ना मारा थे। ये तेल ना पावत है। तेल ना पावत है। उधर कुंडवा तेल आ पाए रहन। गाड़िया वैसे झुकावत पाए जे यार, वैसे झुकाए दे ना, गिराए दो भैया। ए भैया, भैया कट के दे ना भैया, देखिए वीडियो भी आ गई है। अब भैया स्टार्ट उस्टार्ट हो गए तो दिखाओ, नहीं फिर नवा दिखाओ बेटा। ठीक है?